फुलगेना, फुलगेना हो। कहाँ हो रे? हियाँ आ, एक ठो बात बताई। का हो दीदी? अरे कहित है कि आज तोहार जीजा आवत हैं, तो तनी कुछ नीक नोहर बनाई डारी। अरे हमार दीदी, तो अम्मा कवन पूछे वाली बात है, तब बनाई डारत है जरा, इतना खुश है तो। तब बनाई डारती ना, क्या कुछ कहत है तुम्हें? तो वह कहन ना कि अम्मा लाई के आलू गोभी रख दिहिन ही, उन्हें ना नीक लागत है। तो हम कहन ना कि जाती अम्मा से कह दियती कि पनीर ले आवतीन, तो वह बनाई डारित हम। तो कहाँ से जाए के कह दीत है। हाँ, तो वही हम कहना कि जाओ अम्मा से कह आओ, अम्मा बताए देहैं, तो पापा ले अइहैं पनीरिया, तब बनाए डारी, ना तो अइहैं, बहिनी बहुत नकुना मारत हैं, तू का जाना उन्हें। हाँ, हाँ, काहे ना बताए देहैं अम्मा से, वही हम कहा, कवन सलाह होत है दोनों बहिन में हाँ। हाँ, होत है, जवन हमार करे को, जवन हमार कहियो जाओ। तू काहे हमें देन का देखे जरा करत हो हमेशा? कौने भतार काटी का हम देख के जरित है? कौन हमार गज परी है इतना जरे कहीं? नाही, तू बहुत चुप्पा चोरी हमार दुयन का बात सुनत हियो। अब का करते हो हियाँ भौजी, हमरे चूल्हा पिछवा? का करते हैं? माटी रखत रहन लाइन में खोद के, और का करत रहन? चूल्हा में लगावे कहीं है। कुछ हम तहार बात नहीं सुनत रहन। पनीर बनत है, पनीर। है हम कहा, कहाँ पनीर के आवाज हमें सुनाई पड़त है? यह गठिया हिंदू नौजरी पनीर बनावे जात ही। हाँ, तो बनाई जात है, तू का कहिए बो हमार? अच्छा भौजी, तू है अम्मा बोले कौन जरूरत रहा? बतुआत रहन हम दुई जनी, कहत रहन हम दुई जनी, तो तू काहे आई बोले लगी बीच में, हैं? हमार कमन गर्जी बोले कहीं, मन कहे क्यों रहो, मन कहे निकरी जाओ, हमसे कमन लिए दिए खाए तहार सबके बात। काहे भौजी क्यों निकरी जाई? क्यों इतना लड़का ना है, ठीक है, तो यही मेरा ना बोला करो। कौनो भतार काटिन का हमरी आगा करे नाई जाई थे जानियो। और हमें यही में ना कहा करो जानियो। या दादा कहती लुका लुका हमार बात सुनत रही। हाँ, हाँ, सुनत रही तब कहन कौन झूठ है नाई कहना है। कौनो भतार काटी रनियवन करी आगा करे नाई जाई थे। तब का करती ना खड़ी होके जाओ तब। झूली झुलाई कहीं सुन लिहिन पनीर बने कहीं हाँ। का करे? अब बनाई चलत है अपन बसा। जब अकेले रहत रही तब तुहें मारे मीजे रहत रही। हैं, तब बहुत रुआब देखावत रही हमरे ऊपर। अच्छा तो तहार जीजा आई हैं, आई? तो जवन तहार टिकिया, समोसा, फुलकी खाए मन कही, चली जायु खाए आयु उन्हीं के साथे, शर्मायु ना। हाँ, हाँ, तब काहे ना चली जइहें खाए आई हैं? जब तक जइहें ना, तब तक फलाने के नौवा कौन अरुआसन करी हैं। तब टिकिया फुलकी मिली खाए के यहाँ, समोसा मिली खाए के, तब भाई तो पनीरिया बनत है, तब भाई बनत है पनीरिया। लेकिन मैया भौजी, तू काहे हमरे सबके पीछे पड़ी रहत हूँ, हैं? तहरा हम का बिगाड़े हन? अबहिन पूछत हिन का बिगाड़े हन। आवत हिन 10-10 महीना रहत हिन, 12-12 महीना, साल साल भर रहत हिन। अबहिन पूछे हैं कौन बिगाड़े हन हम। अपने घरे नाई दुआरे जाती नहीं रहे। ये हमारा बूढ़ा का एक कोने की हिन कि कोनो हैयस खैयस ना रहे। तो तहार काहे मोर पिरात है? तहार काहे फाटा जात है जुरगवा कपड़वा तहार? वह कुछ ज्यादा खलत है कि तू कमाई कमाई खवावत ही। बताए दे भैया से, मार तो मार तुम्हें लूधुर कइ देनी है, बताए दी थे, हाँ। जब देखो तब, जब देखो तब ये खाली मैं सबके ऊपर चढ़िन रहत ही। इनके इतना बड़ी औकात है कही, अपन मुँह नहीं देखती ही, कुकुर निहायत रहत ही हरदम से नी। ये जब देखो तो खाली बजहिन पर उतारू रहत ही। अपने नैहरवा अपने यह कुलवत रहा, वह सिख सिखियाइन ही। भौजी आवा करत रही भाई नैहरवा ना, तब यही मेर करत ही ना। हाँ, तो से नीक करमवा करते हैं हम, हमारे साथ ही सब नाई होत रहा। आइन ही, 72 महीना से टिकी, ऊपर से हमही से जबान लड़ावत ही ना। रहे ना दी दिन घरा बस कहूँ रहा कुछ ना होई बताया दी थे, हाँ। चुप रहा भौजी, नहीं तो यहीं झटवा पकड़ पकड़ के उखाड़ उखाड़ के मारा बताया दी थे, हाँ। मुंडी कइ दिया तो ही आए हम। अरे बहिनी, इनका इतना मजालिया चपर चपर के जबनिया लड़ावत ही, यहाँ से सबसे देखो भतार काटम नहीं कर। भतार काटी, मर्दा कहिया बलाए बलाए, तब का पनीर पे लावत ही रंडिया वो। इतना का दादी सबने घरे जा बनावा खवाउन है। हुआं जाई ना कहाविन है, यही रजाई सी भगत ही बैठी। ना जाबरिया का कइ लेबे हमार तोय, बताई का कइ लेबे। इन्हें बहुत खलत है, अपना जाति रही रही आवत ही 6-6 महीना तब नाही। का करब, अपना तो भौजिया वैसे करत होई, त भाई सीख के आई होई हियाँ पसारत ही। यही कुल करत हिन खाली, इधर के उधर, उधर के उधर, गाँव भर में जाथिन चुगली करत हिन। तू नाई करती केहू से नी? तोहरे तना हम नाई करित है। बड़की ऊ आइन ही। दिन तक तुहे कह के भेजवाई देखो। आवे दे उन्हों कहिया, आवत दलिद्दर कहिया तब। तुहे जाए के परी। पनीर बनायो खवायो हुए।